माई हमारी अलगा में बियाह करे के तैयारी बनाई ही। कल्लू हमार दीवाना बन के घूमत है। हम का करी, कौने लंग जाई आ कौने लंग ना जाई? इतना समझाइत हन कि कल्लू तू मान जाओ, तू बड़ा आदमी हौ, तू बियाह हमसे कइ लेबा तो तोहार माई बाबू हमरे ऊपर मुकदमा दायर कइ दिहैं। लेकिन कल्लू हमार बात के तनको इंक्वायरी नाई करती हैं कि तनको इंक्वायरी कइ दिहैं। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। वही रे चुनरिया के कारण बाबा, वही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़ी देहब देसवा तुहार जी। वही रे चुनरिया के कारण बाबा, छोड़ी देहब देसवा तुहार जी। चुटकी भर सेनुरा से मंगिया सजइहैं, चुटकी भर सेनुरा से मंगिया सजइहैं, छूट जइहैं नइहर हमार जी, छूट जइहैं नइहर हमार जी। चुटकी भर सेनुरा से मंगिया सजइहैं, छूट जइहैं नइहर हमार जी। अरे फुरगेना, आजुआ से कौन अइसन दुख पड़ गवा है हो? अबहीं बियाहे कर कौनो दिन तारीख पक्का भइबे नाई किहा है, आ तू झुराए के लकड़ी भइउ है। मने बताओ, हमरे घर में जब जाबो, त चार चार ठो हमरी मौसियान ही अइहैं तुहका देखे खातिर, त देखिहैं त वैसे खटाए जइहैं। हैं? त आजुआ से काहे तू आपन खाए का पानी छोड़े हयू? अरे कौन लड़िका हुवै? हम्मे लागत है कि वहै बड़की जीजी के बेटवा हुवै, जौने के बियाहवा खातिर आवत हैं बरदेखउवै, बरदेखउवै आवत हैं, अब बियाहवा से इनकार कइ दियत है, वहै लड़िकवा हुवै। हम्मे लागत है, हम तो नेरवा से देखे नाई है, लेकिन हम्मे लागत है कि उहै हुवै। देखा फुलगेना, देखा तू हमसे बियाह कइ लेबो, त वैसे आराम ना रहबा। देखा हमरे घर में महला दू महला बना है, ओकरे बाद में जहाँ देखा हुआँ बेर मशहरी लाग है, कौनो चीज के दिक्कत नाई होई कि कौनो चीज के दिक्कत होई। तू हमरे खुशी पर पानी ना फेरो, समझियो? अगर तू हमरी खुशी पर पानी फेर दिहियो, त हम फसरी लगा लिया मर जाबे, इतना जान लिहियो। देखो कल्लू, तोहार अम्मा कहत हिन कि अगर जे कहूँ हमरे बेटवा से बियाह करबू, त हम तुहका जहर खिवाई के मार डारब। आय, त बताओ, आखिर हम तुहका जिंदा जान देखी कि अपना जिंदा जान बची? ऐसे बढ़िया है कि तू आपन घर अलगे बसाई लियो, हम आपन घर दूसरे गाँव में बसाई लेई, समझियो? नहीं फुलगेना, कहा त हम गंगा लइके कसम खाई लेई, जियब त तोहर ही संगे, मरब त तोहर ही संगे। आज नहीं, 2 दिन बाद, 2 दिन बाद हम तुहसे बियाह कइके अपने घर में अपन मेहरारू बनाई के लइके जाब। इतना जान लिहो, अपनी महतारी का समझाए दिहो कि कल्लू हमसे बियाह करे खातिर तैयार होती है। काहे कल्लू, काहे? काहे तू पगलाए गयो है? आय? काहे पगलाए गयो है? बताओ भला मने हम्मे। तोहार महतारी अतना अतना दहेज मांगत ही, हमरे लहसुन बोवे के ठिकाना नाई है कि लहसुन बोवे के ठिकाना होए। और तू जब देखो जब हमरे ही पीछा किए रहती हो, जाए के आपन कौनो दूसर बिटिया सुन्नर चिकन देख के बियाह करवा लियो। काहे नाई कर लेते हो कल्लू? आय? काहे खातिर हमार पीछा तू इतना कियो है? देखो, जब हम 12हिया पास किहन है, 12हिया पास किहन है, तब तू हमरी निगाही में गड़ी हो। तब्बे से हमार पता नहीं काहे निगाह यहलन से वहलन भटकत नाई है। आ हम तुमका छोड़ के कहूँ जाबे नाई, समझियो? अगर नाई हमार माई बियाह करिहैं, तो तोहरे घर से हम तुमका जबरन गुंडा बनवाई के आ उठवा ले जाबे, समझियो? वही जंगले में घर बनाई के वहीं रहबे। आ गाँव में नाई आईब कि गाँव में आई। बस भैया बस, वनही के लड़िकवा हुआई। चली हम तनी बूढ़ा से कही तो कि आखिर काहे नहीं अपने नतिया के डांटत समझावत हिन। आय, उ एतना फटकार फटकार के राखत ही, लेकिन वही के पीछे दीवाना बन के घूमत हैं। ये आइन हा घास काटे कि आइन हा दिल के शौक बुतावे। अरे बच्चा, तोहार नमवा नहीं। देखा तोहार महतारी तू हम जानित हन कि वनही केर बेटवा हुआ, समझियो? लेकिन तोहार महतारी एतना एतना खुशी लिहे है, एतना एतना तमन्ना लिहे है कि हमार बेटवा जह दिन बियाह करी, वह दिन हमें फ्रिज मिली, कूलर मिली, वॉशिंग मशीन मिली, अरे बड़ी बड़ी सामान मिली, हमहू अइसो आराम से रहब। त उनके खुशी मा पानी ना फेरव कल्लू, आए, समझियो? ए आजी, तब उनके खुशी मा पानी ना फेरी, त अपने खुशी मा पानी फेरी? इनका हम छोड़ देबै, त बताओ आखिर हमार कवन खुशी रह जाई? आए, कवन खुशी रह जाई? हम जियब त इन्हीं के साथे मा जियब, अउर मरब त इन्हीं के साथे मा मरब। जानित हन कि हमार माई तोहार सखी सहेलर हुए, जाए के हमार माई से तू पूरा बात बताए दिहियो। अरे बाप रे दादा, हमें तो जाए के बतौही के परी, जाए के बतौही के परी, नहीं तो बड़ी गड़बड़ घोटाला होइ जाई, बड़ी गड़बड़ घोटाला होई। बड़की जीजी के खुशी मा पानी फेर दे हैं, देखो कैसन दीवानी बन के घूमत हैं। अरे ये ललकी, ललकी रे, यतनी हरजाइन पतोह तो हम देखबे नाहीं किहेन। कहेन नहा कि नाहीं है, अनरवा के पेड़वा मा ना बान्हे भैंसिया, भैंसिया बड़ी हरजाइन ही, मारी रगड़ के पेड़वा सुखवाई गई, लेकिन ई भतरा काटी मानिस नाहीं है, कहाँ चली गई, कहाँ चली गई ही दादा? ए ललकी, ललकी, मने देख भैंसिया केस कोड़ला चढ़ारत ही, खन के पूरा जमीनिया एकदम से पस्त किहे डारत है। बाप रे दादा, ई देखा, हट रे, हट, हट, हट। यका कालिकवा पकड़ लिए, मरियो नाहीं जाती है कि मर जाए, कम से कम घारी खाली होइ जाए, हैं? यठू जीव के बवाल राखे ही, न खियाए पावत ही, न पियाए पावत ही, ओकरी बाद न अढ़ैया भर त गाय भैंस राखे है, केकरे बल पर राखे है ई गाय भैंस? गई हुइहैं कौनो भतारे से मिले खातिन। अरे, असिलका भतरा नाहीं है तो, बिहलका भतरा नाहीं है तो दुहलका भतरा तो है, दुहलका भतरा है। गई हुइहैं दुहलके भतरा से मिले, और कहाँ चली जइहैं? भिनहवे भिनहवा, न कौनो कार न कौनो बार, जहाँ देखा हुआँ चल दिया तहीं, तनिको भर पूछत नाहीं ही। का हुआ अम्मा, का तू चर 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 लगाए रहत हो? सूत के उठत ही जब से तोहार मुँह बंद नाहीं होत है कि एक मिनट एक पल खाती बंद होइ जाए। का हुआ? कहाँ गई रहा? आय? कहाँ गई रहा? एकर पहले हमें तू जवाब दे तो हम बताई कि का भवा का नाहीं भवा। कहाँ गई रहा? ए अम्मा, चौरहवा पे गए नहा, एको घर मा पैसा नाहीं रहत, उहै बैंकवा मा गए नहा कि नाहीं है, कुछ पैसा निकाल लाइत, कम से कम घर के तर तरकारी खोई जाते, त वहै गए नहा पैसवा निकाले खातिर। काहे, कौनो बतिया होइगा है का अम्मा? कौनो बतिया होइगा है? हैं? कौनो बतिया होइगा है? भिनहवे कहेन है कलुआ से कि नाहीं है, लइ ले हंसिया और जाए के एक बोझा घास काट लाओ, एक बोझा घास काट लाओ, एक लहना घास लाइ के भैंस के आगे अगवही बहाए दे। लेकिन अबहीं ले देखान नाहीं है, हंसिया खुरपा लइके भिनहवे गवा है। और मटकनी वही कोठरी मा लिहे मोबाइल, पता नाहीं कैसे ठठाए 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 के बतवात ही, कौनो बात सुनते नाहीं ही कि कौनो बात सुन लिया। हमरे के बाती के तो कौनो वैल्यू हइये नाहीं है कि कौनो वैल्यू हुए। दादा, मैं वैसा हइये ही नाहीं है, वही घरिया मा रखा रहा, तू ही लाइ के एक लेहना घास छोड़ देतियो, भैंसिया कुटरावे लागत, हैं? तो हमें कवन बुराई होइ जाते? खटियावा पर खट चढ़े बैठी है यू। तो ये गलती किहे है कि दूसरा लाइ के वही अनारे के पेड़े मा बांध दिहे हू। देखित हन पूरा फोकरा उजार उजार के, उजार उजार के खाए डारिस ही, मने अनारा झुराई जाई कि बची? आय, एतना नाहीं तोहरे बुद्धि विचारी है, तोहरे बुद्धि मा पानी फिर गवा है। ये दहिजरी पुतऊ, दहिजरी पुतवा वाला एतना कचवार हिन ही, इनका हम कहिया खोल के हाक देबै। अपने जीव का हम खइहस नाहीं राखब। एक तो सास के खइहस, दूसरा भैंस के खइहस। एतना हम खइहस नाहीं सहि पाइबे, केतना खइहस सहि लेई, हैं? अच्छा ठीक है, जाओ कपड़ा लत्ता निकारो, ओकरे बाद में अपन नहीं हलाओ कुछ खाए पिए के देबाओ कि नाहीं देबाओ, हैं? बताओ हमें, तोहरे पसंद के नाते जब से हमार बुढ़वा मर गवा है, तब से हम ऐसा भूखन झुरान चली जाइत हन, लकड़ी निहाइत के। अरे अम्मा, जानतिउ नाई, हम चौराहवा पर गए नाई रहा, तो बड़की जीजी कहत हिन कि हमें 20 लाख रुपया लेबै अपने बेटवा के बियाहे मा, बड़ी बड़ी सामान लेबै, आय? और उनके बेटवा, उ जवन एक ठो है नाई, भिखिया मांगत है मनैया दादा, गौवा में का नौआ है, नौआ तो ओकर हम भुलाई गयन है, वही के बिटियावा से फंसा है, उहे गोड़वा पकड़ के, गोड़वा पकड़ के छान छान के रोवत है कि नाई अगर हमसे बियाहवा करबो त हम जहर खाइ लिया मर जाबै या तो फसरी लगाइ लेबै। अरे छोटका, ई कवन मजाक तोहार होई हो? आ? कवन मजाक हुए? ई मजाक हमें तनिकौ नाई नीक लागत है। आज के बाद आइंदा अगर अइसन मजाक किहू, तो भाई राखी लगाए के हम जबान खींच लेबै, समझियो? हम ना केउ दहिजरी पुतऊ भतार काटो के ठिठुअली लेई, मजा मारी, और ना केउ दहिजरी पुतऊ भतार काटो हमरे लड़कन के बारे में ठिठुअली लेई और मजा मारे, समझियो? नहीं तो हमसे बुरी केउ हुई नाई, इतना ले हम बताई दियत हन। देखा बड़का, हम कहि दिहन है तो तोहरे चूना लाग गवा है, लेकिन जह दिन तोहार बेटवा लाई कर बैठाई देई, वह दिनवा तू का करबू? आय? का करबू बतावा हमें? अइसन कब्बो नाई होइ पाई हो छोटका, अइसन कब्बो नाई होइ पाई। जह दिन हमार लड़िका अइसन करम कइ लेई, वह दिन हम जहर खाइ लिया मर जाब, लेकिन अपने खुशी में हम पानी नाई फेरे देबै कि अपने खुशी में हम पानी फेर देई, समझियो? तो समइये बताई हो बड़का, समइये बताई, दिन गए कि रोजा। जैसे कहा है कि नाव बाई, नाव बाई, तोहरे मुड़वा में केतना बार, त कहिहैं मियाँ साहेब अब्बे अगवे गिरी, त वह वाली कहानी है। बहुत चिल्लात हियो, बहुत कूदत हियो। जह दिनवा तोहर लड़िका लाई के दुलहिया बैठाई के घरा में पहुँची, वह दिनवा हम देखब। वह दिन अगर न लाई के तोहर बेटवा दुलहिन बैठा दिहिस, त हमरी गदुआरी में बार जाम जाई। न जामा न छोटका, त असिल के औलाद नाई, इतना जान लिहौ। बहुत तू हमरे लड़िका के बारे में ठठुअली लिहू। लड़िका हमार पढ़ाई जात रहा, तब ठठुअली लेत रहिउ, घरे रहत रहा, तब ठठुअली लेत रहिउ। अब बूढ़ा पठइन है, तब जाए के हमार लड़िका गवा है घर में कि बहरे निकल के। अब आई हो तू, एक से 72 लकड़ी लगावत हिउ, हाँ? एक से 72 टटिया टार करत हिउ। तोहरे दुनहा जनी बंद करो ई ड्रामा। बहुत तोहरे दुनहा जन का ड्रामा शुरू होइ जाता है। कौनो बात अगर छोटकी कहत ही, तो तोर करेजा फाटे लागत है। कहा नाई देबे सही से, कि सही से कौनो जबान कहि दिया, तोरे बहुत दुख होत है। तो अम्मा, भले तू ही बतावा, भले तू ही बतावा कि आखिर हमरे लड़िका के बदनाम करत ही, तो तोहे बहुत नीक लागत है, गुटुर गुटुर बैठ के सुनत ही, मुँह पा मुँह धई के, हैं? बहुत नीक लागत है ना? यतना वहाय होतिउ ना, तब कहतिउ कि अपने लड़िकवा का हम कब्जा मा राख के चली, छुट्टा साँड़ निहाई त ना छोड़ी, ई ना होए कहूँ मुँह मार दियाई। आय? जब केहू के बिटिया का इज्जत लूटी, तब भला बताओ कि ओकर बाप मतारी जान पइहें त उनका वैसे छोड़ देहैं, ई त उनके हाथे मा सौंप देहैं, या त उनका मारी डरिहैं जन वैसे। हाँ अम्मा, हाँ, तू सही कहत ही, ऊ बहुत पीछे भागत ही, बहुत पीछे भागत ही अम्मा, लेकिन ये तनिको पीछे नाई हटत हैं। कहत हैं हम बियाह करब त तहिए से बियाह करब, नहीं केहू और से हम बियाह नाई करे जाब। देखते हो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पछन देखा बहुत बियड़ जमाना आई गवा है। अब जैसे 10 साल के लड़िका हुअत हैं या लड़की हुअत ही, तैसे में जवानी उनके चरचराई जाती है। बेटवा हुआ त मेहरारू के पीछे भागे लागती है, और बिटिया हुआ त मर्दे के पीछे भागे लागती है। कवन ही ऐसन अब के मेहरारू या बिटियन के खूबी आई गवा है अंदर मा, आय? इतना उनके जवानी चिटिक जाती है कि कब पाई जाए, कब मुँह मार दिए, आय? कितना जवान होइ गा है, अबहीं 10 साल के भई हैं, लेकिन अजू ऐसे मेहरारू के पीछे दीवाना बन के घूमत हैं। हाय मेहरारू चाही, हाय मेहरारू चाही। अरे जब अपने जवनिया पर आप तब आए जाते हो, और बियाहवा ना हुअत, तब हमें गलतिया रहा कि चलो बपई बियाहवा नहीं हुअत है, तब लड़कवा यह लंगिया से वह लंगिया मुँहा मारत है। लेकिन नहीं, देखो, देखो, यही उमिरिया मा अगर बियाहवा कइ लिया है, और मेहररुआ संघरिया मा आइ जाई त टूट जइहैं कि नाई टूट जइहैं? एतना ले नाई सोचत हैं अब के लड़के कि एतना ले सोच लिया। तब काव किहा जाई अम्मा, काव किहा जाई? इहे है कि नाई है, अपन आइ जाए कल्लू, अगर सही सलामत त नाई है, उनका पठाई दिया जाए, अपन देश परदेश रहें, और अपन नाई है 2-4 साल रह लिए हैं, ओकरे बाद में अपन बियाह तय कर दिया है, अपन धूमधाम से बियाह करवा दी है, अपन आई के इज्जत मर्यादा से बैठी हैं अपने घर में, दुलहिन लइके और कवन ऊ है। और बस रही त यह होई कि हे भिखरिया के बिटिया हुआ, इतना बड़ा आदमी होई के ओकरी बाद में भिखारिन के बिटिया से बियाह कइ लिहे है कल्लू। आय, इतना नहीं उनके उ रहा, इतना गिर गई रहा, त कुलिहा त डरा है। उ तो हइये है बच्चा, लेकिन के समझावे जाए? आय, के समझावे जाए? अब जा कहूँ जबरन उनका पठाई दियो, ई ना होए कहूँ जहर माहुर खाइ लिए, नहीं गाड़ी मोटर एक तरह कट के मर जाए, नहीं कुआं ताल धइ लिए। कवन उनके बुद्धि मा काव फैल जाए, कवन पता है। तो ऐसे बढ़िया है कि जब निगहवा के तरा रहिहैं, तो जुनिया बेजुनिया देखिहैं, तो कि हाँ, हमार लड़िका हमरे लगहिया है। हाँ अम्मा, तू सही कहती हू। हम कहूँ नाई पठाइब अपने कल्लू का, हियई राखब, चाहे नाई होई बियाहवा, ओकरे बाद में अपन 4 महीना गए देख के, और उनका बियाह हम कौनो अमीरे घर में तय करवा देबै, लेकिन ये ऐसन दुख नाई हम झेलावे देबै उनका, कि ऐसन दुख झेलें। उनका दुख नाई होई हो बड़का, उनका दुख नाई होई, दुखा होई जतना होती है उतना तुहका होई। कल्लू का नाई होई, और चाहे देख लिहौ अब्बै। अब्बै तू देखेउ लाई के दुलहिनिया पहुँचत हैं। अरे कल्लू, अरे कल्लू, ई तू काव किहेउ है हो? आय? काव किहेउ है? ई काव कई के आयो है? बताओ हमें तो, आय? काव कई के आयो है? ए बड़का, बड़का हो, बूढ़ा, ए बूढ़ा, हई देखो काव कई के आइन ही, काव कई के आइन ही, मने यही कुल करे के बाकी रहा, बताओ हमें। हाय रे हमार बपई, यही उमिरिया मा, यही उमिरिया मा बियाह कइ लिहे हैं दादा, आय? यतना ना इनके तनको दीदा मा डर परा। देखा माई, जब हम जवानी मा एकदम भरपूर कामयाब होइ गएन है, तब्बे हम अइसन हाथ उठाएन है, नहीं तो अइसन हाथ नाई उठाइतन, समझियो? अब हम मेहरारू लइके आइ गएन है, तो पथरी कवन हुआ हमार? हमें बताइ दियो, हम जाई आपन मेहरारू लइके हुआँ सूती, समझियो? हमरे अब अकेले मा बर्दाश्त नाई होती है, कि अकेले मा बर्दाश्त होइ जाए। तुहई तो बप्पा लिहे दिनौ रात परी रहत हियो, बप्पा लिहे दिनौ रात चुम्मा चाटत हियो, आ हम देखी तहन त हमरी बर्दाश्त नाई होती है कि हमरी बर्दाश्त होइ जाए। यही लेखा हम सोचेन कि जतने जल्दी होइ पाई, उतने जल्दी हम मेहरारू लाई के घर मा बैठाइ देबै। हमहू ऐसे चुम्मा चाटब, हमहू ऐसे बैठ के निहारब, समझियो? ए दहिजरू पूत के बेटवा, दुई अक्षर पढ़ि काव लिहेउ है कि तोहार कुल इहाँ मालूम होइ गए, एतना तू बेशरम होइ गयो है, हैं? एतना तू बेशरम होइ गयो है। खबरदार, खबरदार जे कहूँ हमरे भतारे के घर मा हलेउ तौ, ठीक है नाई परी। जहाँ से लइके इनके आया हो भतारा काटव के, उन्हीं के घर मा लइके जाव रहव। हमरे घर मा कउनो जरूरत नाई है कि तू हमरे घर मा अपन मेहरारू लड़का लइके रहव, समझियो? देखा माई, तोहरे भुआरी से पैदा भयन है, तोहरे कोखी मा जनम लिहन है, यही घरा मा रहब, तो यही घरा मा रहब आपन मेहररुआ लइके। तू तो हम डराइत नाई हन, बप्पा हमार जह दिन कह दीहे, वह दिन हम आपन मेहरारू लइके यही घर मा महकी निकर जाब, लेकिन अजुए तो नाई निकरब कि अजुए निकर जाई। अभी ना बप्पा के नमवा पर कुछ नाई है कि एक बीघा आधा बीघा हुए। चुपाई मारा बड़का, चुपाई मारा, का उन्हीं के मुँहे लागत हो, का उन्हीं के मुँहे लागत हो दादा, देखत हो कवन मेर के केतना बेहाई बात करत हैं, हैं? मेहरारू का लइ आई है कि एतना बेहिया बन गया है, एतना बेहिया नहीं बने के चाही कि दुनिया मा ना समाए। देखा काकी, तू यह बीचे मा अपन मुँह बंद रखो तो बहुत नीक लागे। हम केहू के बलावे नहीं गए हैं कि केहू भतारी काटो के बलावे जाई, आओ हमरे घर के निपटारा कर दिया, समझियो? सभे अपने अपने घरे जाओ। चुपाई मारो, हमरी ला चुपाई मारो। ई दहिजरी पुतवा बड़ा जबानी के चोखा होइगा है। कहाँ गइन, कहाँ गइन निरहू? अब्बा देखो इनका हम चमड़िया उधिरवाइ दीत हन कि ना उधिरवाइ दीत हन? हाँ? इनका एतना बात बहुत लंबी होइगा है, बहुत लंबी बात होइगा है। जैसे कैंची कचर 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 चलावत है दहिजरी पुतऊ। देखो मम्मी जी, आप गारी बहुत दे रही हो, अपना जबान संभाल के निकालो, नहीं तो अभी कल्लू खड़े हैं ना यहाँ पे, उसके बाद मैं तुम्हारा जबान पकड़ के खींच लूंगी, समझी? काव कहे, काव कहे रे भतारा काटी बिटिया, काव कहे, काव कहे? फिर से कहू तो, फिर से कहू। हो देखो बाप रे दादा, अभी घर मा गोड़वा नहीं हला है, कैसन ही हमें गरियावत ही तर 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 तर, हैं? कैसन गरियावत ही? केतनी मर्दाना बिटिया ही, केतनी मर्दाना पतोह लइके आवा है दहिजरी पुतवा, हैं? हम सोचेन है कि नहीं है 20 लाख रुपया हम दहेज मा पाइब, फ्रिज पाइब, कूलर पाइब, एतना एतना सर सामान मिली, लेकिन दहिजरी पुतवा हमरे खुशी मा पानी फेर दीस। ओकरे बाद मा ऊपर ही ऐसे केस गरियावत ही, हैं? अम्मा कुछ बोलती काहे नहीं हो, काहे नहीं बोलती हो? ए बच्चा, वहमें हम का बोला जाई, का बोला जाई बच्चा? जानत ही कि तोहरे महतारी पूत के झगड़ा हुआ, तो अबहिं दुनहा जने झगड़ा करबो, बिहाने एक होइ जाबो, वहमें हम तीत होइ जाबे बच्चा। तो जवन तोहरे दुनहा जन का बोले के होय, निपटे के होय, जवन दुनहा जनी बोला और निपटो, हमरे बैठ के सुनित हन। बस कलुआ बस, जहाँ भर है हुएँ भर रहे। अब हम्मे माई कहे भर ना, समझे? तुहार माई मर गई, इतना जान लिहे। आज के बाद आइंदा अगर माई कह दिहे तो हम तोरे थाने, तोरे नामे पर दरखास्त ना छोड़ दिहन, तो हमरा नाम बड़का नाई, इतना जान लिहो। कल्लू बहुत हमार रोमा जार दिहो, बहुत जीव जार दिहो। बाप रे दादा, 9 महीना कोखी मा राखेन, जनम दिहन, पाल पोस के इतना बड़ा किहन। आज दहिजरी पुतऊ हमरे खुशी मा पानी फेर दिहिन, मानी नाई। लाई कर हो दलिद्दरवा घर के बिटिया बियाह कई के आवा है, भीख मांगती है ओकर बाप महतारी। आय, वही कर बिटिया पाइस रहा, और कौनो के बिटिया नाई मिली रही है का? आय, ए दहिजरी पुतवा तोका भगवती माई लूट के लइके जाए, कहिया हमार घरा छोड़ के जाबे रे दहिजरी पूत। बंद रखो बड़की जीजी, अपन मुँह बंद रखो। अगर ये आपन इज्जत पानी बचावे के हुए, तब आपन मुँह बंदे रखो, नहीं तो कल्लू बाबू बहुत बेशरम इंसान है। कब केका गारी दइ दिए, कौनो पता नहीं रहती है। वो इनके मुँह में गुह घुअरा रहती है 24 घंटा। हाँ, हाँ बड़का, हाँ, मझिला सही कहत ही। मने देखो, पहुँचते अपना गरियाइन है, ओकरे बाद ना मेहररुआ के सर गारी देवाइन है। आय, ई कवन उचित कर काम होए? बाप रे दादा, हमन के यही में आधा उमिर बीत गवा है, लेकिन अबही ले हमरे पचन गारी नाई दिहन है कि गारी दे देई। आ ये पहुँचते घर में गोड़िया नाई परा है, तैसे लागी है गरियावै। आय, एतनी करकस, एतनी मनबा है। अरे जंगले जंगले में लकड़ी काटत बीनत रही हुइहैं, तो बड़ आदमी के घर के कदर काव जाने कि कैसन होती है, कैसन नहीं होती है। ललका काकी, तू तो चुपाई मारा, तोहार बतिया जैसे हमरे देहिया में करंट छुआते है। पता नहीं का वैसन तू बोलत हियो कि जैसे मिर्चा लाग जाती हमरे देहिया में मिर्चा। तो अपन मुँह तो बंदे रखो। ए दुलहिन, देखा बड़का, हमार बउरही कर कहा मानो। अब एन्हरे दुन्हा बियहवा कई लिहिन है, तो एन्हन के जब प्यार मोहब्बत पहिलवे से रहा, बियाह कई लिहे हैं, घर में लाई आए हैं, तो घर बताए दियो कोठरिया अपन लइके जाए, वहीं में बैठ के अपन सुहाग रतिया मनावे। अब तोहरे खुशी में पानी फिरबे करा है, आय? बताओ हमें, तो एन्हरन के खुशी में पानी ना फेरो। ई ना हो कहूँ एन्हरे के खुशी में पानी फेर दियो तो एन्हरे आपन आपन जनवा दिया खातिर तैयार होइ जाए, तो ऐसा ना करो ना बच्चा। अरे कल्लू तोहरे खुशी में आग लगाए दिहे हैं, पानी फेर दिहे हैं, तो उनसे आपन मुँह ऐंठ के राखियो, लेकिन पतोहिया तुहका कुछो नाहीं कहे है, कुछो नाहीं कहे है। ओकर कवन कसूर है? कौनो कसूर नाहीं है। हम पूरी बात कर गवाही दिहन है और सुन पायन है कि सरासर कलुआ कर गलती है। हाँ जी हाँ, हमरे गलती है। हमही वही के पीछा दीवाना बन के घूमत रहन है। जब जान गयन है कि ओकर बप्पा बियाह खातिर जाती है, ओकर बियाह नाहीं कहूँ बैठती है, यही लेखा हम उनके पीछे भागन है कि ना, ऐसे बढ़िया हमही ओकर हाथ पकड़ जाई, न कहूँ जाई, आ ना ओकर बप्पा केहू से बियाह करवाई है। तब का दादा, जब वहमे कल्लुआ राजी है, त दूसरवा के कवन यहमे गलती है? हैं, कवन वहमे गलतिया है? जाए दियो घरा मा, काहे दुआरिया छेक के खड़ी हो? काहे ना वहरी नटौती हो बर्तनवा? छोटका, वहरंगिया करो बर्तनवा, जाए दियो। हैं? अरे तो मझिला जाइते नाहीं घरा मा, कहाँ हम रहिया रोकेन है, अतना कुल रहिया छूटा है, का लढ़ी पहिया लिहे हैं कि रहिया घरा मा जाए के टइमिया बनाई है, रास्ता बनाई है। हम कहे न रहा कल्लू कि ना हमसे बियाह कराओ, तू माने नहीं, हमसे बियाह कइके तब्बे रह्यो। देखो आज केतना तुहार माई हमका गारी दिहिन है, यह मना कहती है कि हम फसरी लगाई गई मर जाई, लेकिन यह घर में ना रही। बस फुलगेना बस, जेतना